जौन बा खा, जीभ दाग लिहू अपन होई कि हम मनई ना वही, हम कस ना खाए चाहे, दू ठो लड़का बा, बनाए गए हो का? दू ठो लड़का बा स्कूल से, ये ओ का खइहैं? हमें का मालूम? कैसे ना मालूम बा तोका? ना मालूम बा तो दू ठो भतीजी ना रहो खइहैं, हम हो कब से खटत ही जौन बा, हम ना खावा, भूखान ना है का? हमार पेट पिराता है एकदम भूख के मारा। तोहार हमेशा पेटा पिरात है भूख के मारा। जा बनाए खाई ले। कहाँ सरगई जाए, सारा काम मरिन मत्थे मरे यहाँ। गेहूँ काटे खोत, गेहूँ काटे चली जाए जौन बा। तेरी बुढ़िया की एस बुढ़िया होई बा कि जियो का अच्छो होई बाटे। सारा काम करा जौन बाटे। सौंखो हमरे जिए के बउआ लगा दी भी हो जौन बाटे। मरे बिना कई के गए यहाँ। बिटिया कह दी जौन बा घरे के अंदर का काम करा, तू पतो वहू तू जा बाहर, कतो दुनिया में से कतो मनई करते ना जैसे करती हैं। दुनिया पतो घरे के अंदर का काम करती हैं, या बिटिया जौन बा घरे के काम करी है, पतो बाहर के काम करी है। जीव कच्छ होई बाटे। तब अब गेहूँ काट के आवत है, तब से एका रखे हैं, अपना चली गई जगराता और भजन करे, और हमका कह दी कि एका पीट के पछोर के धर के रखा जौन बा। अब एका कह के जाए, का जनी बिटिया उ खाना उना बनाए यहाँ कि बैठ के मोबाइल ले चलावत यहाँ जौन बाटे। बियाह का इनके माइक पड़ गई बाटे, इनका उठा रानी बनाई दे यहाँ एकदम से जौन बा। जइहें ससुरे त हमका लागत है आरामे करिहें 24 घंटा, कौनो काम हुआ करे थोड़कियो रहे। जा बूढ़ा, जे तू करती है ना, भगवान तो कच्छा मन करिहें जौन बात। इतना अपने बिटिया के बहिनी ये मया थी, इतना मया थी कि बतावा ले, इसके कतो करत जौन बचारो कहती से गेहूँ काट डावा, सौंफ पीट डावा, बा धनिया पीट के धरे, जितना होता कुल हमहिन करत ही जौन बाटे। अब बिटिया एक काम न करे। अब देखा कह के गए ही इनसे खाना बनाए रहू, हम सब कुछ कह के आवत आई बाहरे काम, खाना ना बनाए धरे रहू। भूख के मारा जान जाती है एकदम से जान ले, लेकिन अब ये है कि जब तक कहे यहाँ पीट के का रखे रहू, ना रखब बहिने तो मरिए कर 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 कान खा गई का। तू सोच सकत हो 1 मिनट का का जौन बा, यहाँ घर में गुजारा ना हो जाता है की है। जितना ही करत है उतना जौन बा जीव लगाए यहाँ एकदम से। बुढ़ाई दाई क्यों सत्संग सुने जात है? अरे बूढ़ बुढ़ापा हो, तू ही पीटी रहो, तू ये का जौन बाटे। अचार खटाई बनाई है, जौन बा जना हमारी कुल दई देई है। तब तो बिटिया के बियाह करती हैं, देखा कुल गठरी बांध के दई देई है उन्हीं के। ले बिटिया अचारो ले जा, ले बिटिया खटायो ले जा। सौंफ पिटवावत यहाँ, पिटवा ले बूढ़ा। तारी जाई देखी, पता नहीं कुछ बनाए ओनाए बा कि नाय बनाए ओनाए बा। इतनी जून होई कि हम बाहर 1-2 तो बजते होए, बहुत देर से हम काम करते हम गए ही थाकी। अब एका धर दे, एका संझा कर। अब लौट के हम चली जल्दी जल्दी देख के आई जौन बाटे। भूख के मारा जान जाती है, पता चले बनाए यहाँ कि नाय बनाए यहाँ कि जाते मान जीव जरे एकदम से, पुछाइए नाय बा घरे में, पहले पता कर ले। अरे, इतना कुकर उकर सब सिंक में बा, बनाओ ना, ना है का कुछ जौन बावे। हे हो, लागत है कुछ बनाए ना, ना है का, ई तो जस के तस किचन वैसे परक पर है बा, ना कुछ स्टैंड लगा बा, ना कुछ लगा बा। अरे, रह जा तिनका बता। लागत है, आ कहाँ गई ये? कहो बिट्टी, ए बिट्टी अटै, बिट्टी, का भाई, कहाँ बाटू? कहो तू हियाँ पड़ी यहाँ? का भा, का भा, का आज खाना उना ना बन, रसोइया पूरी खाली वैसे पड़ी बाटे। सवेरे से हम गेहूं कटवा के आ, तब से बूढ़ा कहीं सौंफ जौन बा उ कर दे। ओका पीटे लागे, हम तो देखत हई कि जौन बा खाना पीना बना हो, काहे के खाना गई? बनाए तो खाए लीन, रखे है बर्तन। कैसे खाए लिहू जौन बा अकेले? भौजाई बाहर डा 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 कह के डाइनियन की नाय मरत ही है, और तू खाना खाए लिहू बहुत आया बतावे। भूख लाग रहा है तो खावे ने। भूख लाग रहा है तो खावे ने। रह जा पहले निकरा बाहर बताई तो कम निकरा। खबर का निकरी? निकरा, निकर, निकरा। ई राम का मन देखा, पसरी आ जाए कमरा के अंदर जौन बा। अब रसोइया झांका गए, तुमको कुछ हइये ना बतौने का कि भूख लाग रही, खा ली। भौजाई जौन बा चारों कहती मुतक ना मारा जाए के। इनका अंदर गोरवावत यहाँ बियाह का इनके पर आए तो बड़ा अंगना दर रही जौन बाटे। जैसे लागत है ससुरे जी तो राजरानी हुआ बन के रही है, गद्दा इनका लगावा रहे। आय माई, हमका देखत यहाँ ना हमरे गद्दा लगावा बा, तो तुहू गद्दा खूब लगावा रहे। जा हे भगवान, तोका हम सराप देब आज। आ सरापब तोहका हम। बतावा ले इनका जौन बा राम का मन हम खट खट आवत आई जौन बा गोरात यहाँ घरे में। आय जा तोका सराप, तू कभौ न गोराबू। तू कभौ न गोर होवा। हे भगवान, तू कौओ से करिया होइ जा, जा। हमरे आगे लागत हिया, मोबाइल लेके चलावत हिया तो बैठ के हो। जब देखा तब ठीक भगवती गाड़ू इनकर का वहेन, का कहत हेन। मोबाइल पहुँचा देन जल्दी, इनके बिना के हना ला बतलाइन के देर होता है। बतला तोसी कम ये भगवती गाड़ू, ओता दिन भर मोबाइल देखत हिया, रील देखत हिया, वीडियो देखत। कौन दिन होत इनका बियाह होत, इनका विदा करी, हम फुर्सत पाए, हमार जिंदगी नरक कइ दे यहाँ। ई बुढ़िया इनके पीछे एकदम दीवानी भा बा, उहै बिटिया, उहै बिटिया, उहै बिटिया। जा बूढ़ा, का तहार बिटिया कतौ ससुरे के पतोह न बने, बने। अरे यहाँ एकदम से नरक कइ दे हैं। का हुआ, चिल्लात है, बोला। का चिल्लात है, का तोरी ना क्यों करत, का जौन जैसे तू करती है। का करते है, मचिया दे तो बोलू फिर, दे हो मचिया दे, ये मुँह दे। मचिया दे। शर्म हया तमीज तो कुल भूल के बैठ गया है एकदम से। बैठ गई यहाँ अंटा पे। अंटा का, जेकर जीव जरे, जेकर कलकलाए पेटवा, वो बोले। का कलकलाए? का इतना देर से हम गेहूं काटे, सबेरे से उठ के जौन बाटे, ओकरे बाद आए कहीं सौ पीट जावा, अपना चली जाई जगराता मगराता करे जौन बा, मरे गया हम। मरे हाँ, ना तो गए। हाँ, काहे की घर ही की बिट्टी काहे खाना बनाओ, काहे तू खाना ना बनाओ? खाना बनाए, खाए, बर्तन रखे ही। तो का अपने भर तू जौन बा खा, जीभ दाग लिहू अपन होई कि हम मनई ना वही, हम कस ना खाए चाहे, दू ठो लड़का बा, बनाए गए रहू बा। दू ठो लड़का बा स्कूल से, ये ओ का खाई है? हमें का मालूम? कैसे ना मालूम बा तोका? ना मालूम बा तो दू ठो भतीज भतीजी ना रहो खाइए, हम हो कब से खटत ही जौन बा, हम ना खावा, भूखान ना है का? हमार पेट पिराता है एकदम भूख के मारा। तोहार हमेशा पेट पिरात है भूख के मारा। जा बनाए खाई ले, काहे बनाए दे दे। तो का कहे यार कि तू ई क्या तो तू कटिया बिनिया तू काम करा जौन बा, हम घरे करी। काहे कटिया बिनिया जाई करे? करिया होए बरे जाई। त का जाई, का बियाह करे करी त तू ही अंगरा दर्रबू का? हाँ। हाँ। जब काली कोयल है ये यार, त भाई कमरा में रहे ना गोराई जाबू तू। गोराई जाबू। दाँत हमार देती कि जैसे भौजी हैं वैसे गोर हो जा। ए, तू कभो न गोर हो। इंद्र का परी ना आए है, जब हाँ, इंद्र का परी था ये, का कोनो कहे वाली बात ना आया है। हाँ। इंद्र का परी ना आया, ज्यादा हमारे झाड़ में मर जा जाबू। भगवान जी तोका से सकल सूरत देबे ना है भाई, त का हमका देख देख के गोर होबू? का करे तोका देख के गोर होई? तबे महतारी अंदर धरत यह ने। अंदर धरत यहाँ धराई दे। तोहार महतारी ना रखे रही का? नाही, हमार जानत ही, हमार महतारी सुंदर पहले से हमको से करे रही पैदा, तो ओका मालूम रहन कि हमार बिटिया खुदे इंद्र के परी यहाँ सुंदर यहाँ जो। इंद्र के परी नाही यहाँ, सुपनखा नाही तो केस तू अकेले बने खाए लू, का ससुरवा में जाबू तो उहे करबू तू, धैना देखाबू? का धैना देखाबू? काहे? उहू जाबू ऐसे देवरान जेठानी के बीचे में रहबू, आज तोका बुरा बहुत लागे हमार बोली। जाबू उही देवरान जेठान के बीच में, त उही जौन बा अपना बने के चाट पोंछ के धई देबू, कुकर कराही खलिया के धई देबू। बिल्कुल धई देबे। एक दिन तोहार गुजारा न होई, से बार दिए, फूंक के बार दिए, बर जाबू तू। कैसे बर जाबे? ऐसे ना बार देही। काहे ना बार दे? हाँ, हाँ। हाँ। बड़ी आया बरावे जाके का? फूंक के बार दे। दो दिन तू ससुरे में टिक जा, हम तोका बाजी दे दी, तू दो दिन ससुरे में ना गुजारा कर सकतू जानू। गुजारा कर ली। जान तोर लक्षण बा ना। का लक्षण बा? हाँ। का लक्षण बा? बताओ लक्षण। का लक्षण बा? तू मोबाइल देखत या बैठ के, ना, तोहार बड़ी भौजाई यही, जब तू जानत रहो कि बाहर भाभी भौजी मरे काम करती हैं, दुनिया के नंद जौन बा बैठ के ऐसे भौजाई खाना बने खियाए देती हैं। भौजाई हमरा बरे बहुत कह दिया बाकी। अब तो जौन सोचे रहे कि थार परात पूजब न, लुवठ पूजब, अब एक्कौ न देब। लुवठ जिंदी हो, जा। हाँ। ले जा अपन सोचे रहे तहार हम पाँव पूज देब, छोटवार हमार तू नंद हो, जरूर पूजब तहार पाँव, लेकिन अब न पूजब, कहा तही तो कहा जन। तू का पूजब? आवे न करे, घिघियाए लगबू। जुहार के बाद जिन करा करा, जुहार केतना है, केतना तू आँखी ना। मोबाइल का दांत दे दे के, दे दे के हमार मोबाइल नाश कर डालू। ओनहु जे तोका देहन मोबाइल ना जानत हन तू कौन धैनक बाटू। का धैनक तोका दे देहन मोबाइल, जइहे मरियानु न भोगत कही। देखू, चार दिन में तोका अगर न छोड़ के चला जाए हियाँ, तो हम का कही? काहे छोड़ के चला जाइए? बिल्कुल छोड़ के चला जाइए। ऐसे चला जाइए? हाँ। हाँ। दम हो तो कई लिहू तू जौन बा। तोका के ससुरे पूछबा ही नहीं करने, जौन तोहार लक्षण तोका देखा। बहुत पूछा तहाँ देखा पूछा तहाँ हमार नौकरानी की ना एमू ओमू करत रहत हूँ, टगर टगर करत रहत हूँ, तब तोहार कोनो इज्जत ना आए बा। ई तो हमहू जानी तो हमार कोनो इज्जत ना आए बा यहाँ घर आज तो में। बताओ क्यों देखा तू इतना काम करत ही? तो कत बैल यहाँ तू चला झाड़ू पोछा बर्तन 4 बजे उठ जावत कर, जुटी रहा, जुटी रहा, जुटी रहा, और कोनो काम ना आए बा। थोड़ा अपने ऊपर ध्यान दे, कहीं लगे ना ना करा। बोलती ना नहीं, आपको बताओ देखा तू, आ तोहार सखी भी है ना, करत ही। बतावा हमका। एस तू बताओ, बतावा, हम निरा बेवकूफ। आहत भइए। हम पागल, हम सवेरे से जब से सास उठाए देती 4 बजे, तब से सारा काम हम करत हई उठ के दौड़, दौड़, दौड़। हमार त महतारी इहे सिखाए, ससुरे में इहे फरमान है, जितना खाए उतना किहे जा। लेकिन बिट्टी तू आज आँख खोल दिहू। अब देखा हम कैसे गद्दा लगाए सोई थी, अब कैसे तोहरे महतारी के हम गति करी, जितना हमार केहे या ना, कुल दाँव निकारा। एके तू हमका पहिले का ना बताए दू, बियाह पड़ा तो तोहार बुद्धि खुली कि अब हमका तू बतौती नहीं हो। उहे तो देखत रहे हैं। ई मोबाइलिए सब बतावत का? और का? एमे ना कैसे ससुर में रहा तो तू बताए दे। बिल्कुल। हैं? कैसी पूछत तू एमे? गूगल से। ई गूगल से बिल्कुल बताए देत कि ससुरे में कैसे रहा, कैसे ना रहा। सब बताए दे, तू कहाँ जाबू? तो का पूछू, कैसे रही ससुरे में, तो का बताई थी? सास ससुर का बात जिन मानू, हाँ। अपने मन का करू। अच्छा। कोनो काम मन आए करू ना, जिन करू। हाँ। और का? तब इज्जत रहे ना तो बेइज्जती रहे। लतिया धर दे ही तो का। जाओ फिर वहीं चढ़ी रहू, ऐसे ऐसे करत रहू नौकरानी की ना काम। अच्छा, कि इहे मोबाइल अगर हमका देउ तो हमहू देख। ऊपर से एक ही चीज पूछे, हमरा बिना नेल पेंट खराब किए बर्तन कैसे धोई? तो वो बता दे, काहे अपने पति से धुलवाओ। हाँ? नेल पेंट ना खराब होए, मेहंदी ना खराब होए, तो अपने पति से बर्तन धुलवाओ। और का, पति से, सास से, हाँ। तो नाही। ए, धो दई है सब। काहे ना धोई? खाए जाना फिर ठूसे जानी। बर्तन धोवे ना जानते? माई बेटा कुछ सीखी ही ना। इतना दिन से परी है, का तू सिखाई ना पावत है अपने भाई, अपने महतारी के? आए हा केथा बरे, केथा बरे आऊ, कामे करे बरे ता? काय रंग के तू बोलत ही आज जवन बाटे? का काय रंग हम तो समझिन न पावत है, कौनी कहती जाए, कौनी कहती नहीं जाए। एका हम ना कहा तू जा खेते में काम करा, हम खेते वाला बतावत हई। खेते वाला बतावत हई। मतलब जैसे मेहंदी ओहदी लगाई लिया, नाखून पालिश लगाई लिया, तो वही जैसे बर्तन धोवे के मन ना रहे, मान ला आज हम ही कह देबे, मान ला कबो कह दिहू। तू कहाँ की हू, कहाँ की हू तू? आज हम खाना बिना तरसत हई, भूख लाग बा इतनी तेज से। जुत जराए आ, तू ही तो सब कुछ करती आ, जो मान ले, मान ले, अपना बताओ। हमका बगदावा जिन तू मोबाइल से अपना बताओ। हमका बगदावा जिन। हाँ। ना बताओ। तो गाना सुना। जा सुना, चाहे ऊपर पड़ा जौन बा, हमहू न बनाउब, जात ही हमहू अपने घरे बनाई लेब, खाए लेब, हमहू के न देब, जानू। का ना देब? खाना ना हमहू न बनाई देब। संझा खाना ना बनाबू? कुछ न करब हम आज के बाद। मम्मी कह के गई है। तोहार किरिया है, खात ही अब रसोइया में खाना ना बनाऊ। जानू? किचन में बना ले, रसोइया में चूल्हा लगे जिन बना, किचन में बना ले, हमार कसम आज के बाद खाऊ जिन। खा, तोरे कसम खा। अपने बहिनी के किरिया खाई ले। काहे बहिनी के किरिया खाई? एकरे बारे ना। बहिन होता त आज हम देखत कि मार दीदी इतना डाई के आदत करती हो। खाना बनाई दुआर लेके दौड़ रहती। चली गई। तोर आवा ही हमरे ससुरो में ना सब डहाए। ये ससुराल भगवान करे क्यों जिन मिले? जात या पता चले तू कर। का पता चले? पता चलबे करे। रानी बन के रह। रानी बन के रही है। और जा, वो ना गाना हुई। ना। हाँ। राजा तू तो बुझेला हमके रानी नियन। ओ रानी नियन बुझला बुझली हुई खूब करिए, जौन बना नौकरानी तो ना रगड़वा करिए, करिए बर्तन तो बताओ हमका, वही रगड़ते बीते तोहार। जितना ही हमसी भाव खात या ना, कुल तोहार, हे भगवान, इनके ऊपर सब उतर जाए। का सब उतर जाए? तोहरे ऊपर सब उतरत बा। तो ये देख के खुशी होती है ना, जगह चोट्टी नंबर एक, हम चोट्टी नंबर एक। खा लिए कढ़ैया, अपन बैठ गई जौन बाटे। का करी? चली नाची, चार गाँव जाए घूमे। सही कहत है बिट्टी, तू फूंक उठबू, हम जानत ही। केथा से? तोहार गुजारा ससुरे में ना हो पाए। अगर होई तोहरे की ना अगर औरत हो गई तो उनके ससुरे में ना टिक सकती, चाहे जौन हो जाए। ना तू रोवत छिकरत यहाँ दरवाजे आवा ना, त हम कही। खराब खराब टिहिट गई हैं, हमें ना बतावा। क्यों ना टिहिट? क्यों ना टिहिट? तीन बड़ी आए है बतावे हमें। हमसे खराब खराब टिहिट जात है। हम तो उतनी खराब ना आए ही। बहुत तो तू बदनाम कर दे यार। खराब यहाँ, खराब। अपना पिंड के परी समझत यहाँ। का हे बड़बड़ात? भगवान, देखे का बड़बड़ात ही? ओटे ऐसे करके। बड़बड़ात ही है यही कि अगर सुंदर है होतू तो कमरा में जौन बा ताला में अंदर ना बंद की जाती। का घाम हम जाए नहीं पूरे घरे। चल हाँ, तो हमका कितना नहीं पूरा पठाई देत गए रहू। हम पठाए हैं? हम तो कहे ना जा भौजी काटे डारे आवा गेहूँ। तो अपने मतरिया समझा ले हो तू। तू जाना, जाना तोहार सास को। हाँ, इन्हें तू जा रहे, आज मास्टर भाई दिखाई थी ना, आवे आज। के का? तोरे मतरिया जौन जगराता, आज तेरा जगराता कर दिया, आज उनका ना जगराता की हमने, तो बताए तोका हम। हमका रच के हल्के में जिन ले जाओ। हम बहुत सीधी सीधी और बहुत टेढ़ के टेढ़ा वही जो बाटे। अच्छा। हाँ, जब हम टेढ़ी करब अंगुरी ना, तो फिर यही से नचाई दे। ऐसे, ऐसे, हाँ। ऐसे। ज्यादा हमसे करा जिन, जानू। का ज्यादा करा जिन? जाई पहले बनाई खाई ले, तब तोका बताई। जा, जा, जा। बताइए। हमहू घरे बना दे, का बनाबू? अच्छा। चाहे जौन बनाई, आओ जिन लकलकात की जौन बाई खा के जीभ लइके। खाए ले है ना अपन, बनाई ले है। संझक बर्तन रखा है, कहा दिए खाए ले। ए मोर बहिनी, ये केतना झूठ, इनके चरबी से ये ससुरे में रही हैं। ये बिटिया रहे लागी ससुरे में तब तो हुई है। हे भगवान, आज के जमाना में सब लड़किया से कहब, तू सब कुंवारा रहा, लेकिन बियाह जिन कर, अगर बियाह करबे ना, तो जौन जौन मेहरारू मिले वाली हैं तोका सबका, कि तू सब सिर्फ रोबे, रोबे, चुए ना। कुछ ना कहत ही, सबका दुआ। चाचा, बना ली, हमरो बरे कुछ खाए ना है भौजी, बहुत पेट में जैसे ऐसे ऐसे ना चूहा दौड़त है, चूहा। दौड़त है बिट्टी, दौड़त है चूहा, जानू, हमरे हियाँ चूहा उहा दौड़त है, तिरकाल उरकाल दौड़त है। जुम्मत ना पड़ी। नाही मना करता, कैसे धई के कुचुरी तोका हुई, धई के। बस नंदी हऊ ही केतना जौन बा सम्मान करत ही। बुढ़ंचा कहीं जौन बा खटाई अचार बनवे के है। तोरे बड़की रे दीदी रे जौन लइके जइहें अचरवा अचरवा। कौन बड़की दीदी? तो आ जौन बाटिन। अरे उनके कुछ शीला। जुहावे ना करती। जुहावे ना करत, करई का बेचारी। तू जाओ, तू ऐसे मांगू। चुप रह तू, का करे हम मांगब? लेकिन हाँ, एक चीज जरूर मांगब। अब पूछबू का? का? अचार आमे तोहरे हाथे बहुत एक नंबर। वाह देखा, भीख मंगताई शुरू होई गई। अब आम के टिकोरा लगा ना, वो बुढ़ंचा सहू कुटवावत यहाँ। टिकोरा लगा, सीला तो सीला रही, मतीला होई गई। चला बहिनी, अब कम डहर जरत आई जौन बा। हे भगवान, चार पाँच ठी देवरान जेठान सबके रहा, अकेले कबहू जिन केहू बियाह करे। हम तो दू जने हई। तू दू जने यहाँ बहुत ठीक बाटू, हमार अकेले में लेके हमार बाप मूड़ काट ली। दुई बहिन है। ना, अच्छा, दुई जने कहे ना, समझो हम दुई बहिन का मतलब कहत रहे हैं। तब त कहे सीला ढो ढो लई जात यहाँ। अब तोहार बारी, हम एकलौती, हम तो यहीं डर के मर जात हई। जात रहा ऐसे। लतियाई जात हई, जौन बात चार जनी होती ना तो देखतू एक्कौ न करी।